जाती है ना। नहीं तो तू एक बात बताओ कि इनका परदेसवा ले जाए कहत हो। हाँ, हाँ। मैं ले चलो भैया, चाहे कवन मेर इनका आखिर साहेब बनाए देबो? तू डीएम हो, एसडीएम हो, कलेक्टर हो, गवर्नर हो, तू का हो जो इन्हें साहेब बनाए देबो? नहीं जानत हो, इनके तीन तीन कंपनी चलत है, बतावत है। अरे नहीं, काहे तुमसे बताई थे भैया। हाँ। उ शान शेखी उनके होई गवा है। हाँ। जब से परदेस से लौट के आए हैं। हाँ। हमरे पटीदार, एक जने भैया। हाँ, हाँ, ठेकेदरिया जे करत हैं। ठेकेदरिया का करते हैं, मकरिया करते हैं, दललिया करते हैं। अरे अब बताई तो हमरे गाँव के यानी कई लड़के गए हैं। हाँ। और हियाँ से कह ले जे हैं कि तोका देबे 500, 400। हाँ। और हुआँ 250 और 300 पकड़ाए दे हैं बेचारे। हियाँ होते तो भल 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 कुल लड़के जौन जात है कमवा करे। हाँ, हाँ, हाँ। रोवत है, वो ठेकेदार नहीं बनिया, दूसरे के पैसा मार मार ठेकेदार बनिया है। हाँ। हियाँ तो मार साहने शौकत में घूमिया, जहाँ पर ई खरीद लिया, वो खरीद लिया, एकदम तवान रही है, तो अरे, खरीद लेबे कि ऐसा है, खेतवा का झाड़िया फिरे वो मोटरसाइकिलिया जात है बच्चा। हाँ। तो पहले देखना कहूँगा यार। खेते बिल्कुल मोटरसाइकिल ही से नहीं। हाँ। जब कहूँ उनका खेते के जाए क होई। हाँ, हाँ। गाय गोरू देखे जाए क होई। हाँ। झाड़िया पेशाब करे जाए क होई, तब यह मोटरसाइकिल ले लिहे, कहूँ दलाली मकारी करके एक ठो सेकंड हैंड भैया खरीद लेनी है। हाँ, हाँ। ए फूला घूमत है, अब गौवा भरे में। हाँ। अरबी तरबी, अपुन ये करेगा, अपुन वो करेगा, अपुन यहाँ जा रहा है। अरे उन्हीं नोखे हम परदेस गए, हमरे लोग परदेस नहीं जाए थे। गाँव वाले तो कहते हैं, बड़ी रुपया कमात है। बस रुपया ऐसे दलाली मकारी करके मार मार दूसरे के ऊ करके मार मार पैसा रखत है। दलाली मकारी में रुपया है। अरे सबसे हुआ तो नहीं भैया है। देखो, हम तो जानित है कि चार पैसा जे कमात है, जेके आह मार के अगर जेके जीव दुखी कइके अगर हम कमाए लियब। हाँ, हाँ। तो खुश नाई रहे। अरे वो तो दुनिया जानत है का, लेकिन कुछ लोग नहीं समझते। मोटरसाइकिल से चल लियब, गाड़ी से चल लियब, 10 टायरा खरीद लाइब, ट्रक खरीद लाइब, ओसे का होए के? आखिर में यहाँ ना कुछ लेके आए हैं, ना कुछ लेके जाब। अब वो तो है। और उनका कह दियो, ए, चार छह जोड़ा खरीद लाए वही फुटपथवा पर से। झमकारे घूमत हैं, जान पड़ता कि कोई कपड़वा ही नहीं देखा है उनका। अब चले वो गए हैं वहाँ ये खेतवा कोरिया। हाँ, हाँ, हाँ। चलो तो उनसे मिल लियो, अब देखो कैसे अरबी तरबी, आपुन ये करेगा, आपुन वो करेगा। कब्बो कहते हैं लखनऊ में कोठी खरीदी थे। हाँ। कब्बो कहीं गोंडा खरीदी थे कोठी, कब्बो बलरामपुर, कब्बो बहराइच, ऐसे माइल लंबा लंबा फेंके रही हैं। हाँ, अब चलो खेतवा कोरिया गए हैं, चलो तू मिलाए लई। चलो, अब चलो, देखो, देखिए, देखिए, हम लोग धन्य हो अरे, वो पटीदार हो कि बेईमान है। अरे, और का हाल है भैया? अरे, का हाल है भैया? कहिया आए परदेसवा से? अरे, मैं कल ही आया, कल। कल ही आया? हाँ, कल ही परदेस से आया। और यार, मेरे पटीदार लोग जो है ना, बहुत हमको देख देख के बहुत जलते हैं हमारी कमाई पे, मतलब बहुत ज्यादा, मतलब सब जो है कहते हैं कि ये नीचे गिर जाए। मैं परदेस गया, वहाँ पे मेरा वो इंजीनियर का लाइन पर हो गया ना मेरा। अच्छा, अच्छा। हाँ, तो लोग पटीदार जो हमारे होते हैं, अब दूसरों को छोड़ो, मेरे घर के ही, मेरे पड़ोसी के ही लोग हमसे जलते हैं बहुत, बहुत ज्यादा जल। ई गड़िया कहिया लाए हो? गाड़ी मैं वहीं से लेके आया, वहाँ से ट्रांसफर करवाया था ना वहाँ। अच्छा, ये वहीं से लाए हो गड़िया? हाँ, वहीं से लाया है। तो इसको भी क्या बोलते हैं, वेरीफाई कराएंगे। अच्छा, अच्छा, मॉडिफाई। हाँ, मॉडिफाई, मॉडिफाई, वही, वही, वही। अब हमरे कहाँ जानी भैया, गाँव में रहे वाले। हाँ, तो उसको वहाँ, यहाँ पे मॉडिफाई बोलते हैं, वहाँ पे वेरीफाई बोलते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। तो और बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया है। तो ये ऐसे गड़िया लेके कहाँ चला आए उधरिया? इधर मैं इधर बाथरूम लेटरिन करने आया था, कहीं पे जगह नहीं दिख रहा, वहाँ पे बाथरूम रहता है, इधर बहुत अटफिट लगता है ना बाथरूम करने में। बाथरूम करे तू मोटरसाइकिल लेके आए हो? हाँ, मैं मोटरसाइकिल वहाँ पे। मैंने भूल गया हूँ। का? नरवा लटकाए कितना बड़ा। क्या, क्या? और लइका डब्बो में घूमत रहे, हुआँ, वाह, हुआँ जो रास्ता होत रहे, वाह, हुआँ रुकत रहे, पैदल रहे। अरे देखो, वो बचपना रहा ना, वो बचपना की बात अलग होती है। और हम सब जानते हो परदेस में, और तुम भी चलो मेरे साथ, मैं तुमको भी नौकरी लगवा देता हूँ। 10-12 पहिया की ट्रक मेरी चलती, तुम चलो मेरे साथ ना, वहाँ पे मैं तुमको साहेब बना दूंगा। साहेब बनाए देबो? हाँ, वो जो काम होता नहीं है अपना। हाँ। उसमें तुम सुपरवाइजर हो जाओगे और मैं तुमको 19,000 जो है पगार दूंगा और खाना पानी एक्स्ट्रा मैं दे दूंगा, तुम मेरे घर के रहोगे ना। अरे, मैंने 19,000 दिए वो दादा की खाली सपना देखा हो। नहीं, मैं दूंगा जो है। मैं दूंगा। अरे, ये हमारे भाई लोग हैं। नमस्कार। अरे, नमस्कार भाई, नमस्कार। अरे, कमलेश भैया, का हाल है, का हाल है? अरे, ठीक है, इनके अरे भैया, भैया, भैया। हाथ है पटीदार, जाओ। क्या हाल है भैया, आप लोग किधर? बस आप मोहब्बत ही चलावा। कहा तो नहीं, नहीं, अच्छी बात है, अच्छी बात है। कहा तो अरहर की दाल और पटीदार, ये दोनों गले पर मिठाते हैं, हद है। का इनके लंबा लंबा फैंके हो पकड़ के, हाँ? लंबा लंबा का फैंके, हमें कहते लेके जाइए, हमें साहेब बने 19,000 रुपया। अरे, घरा 9,000 नहीं मिलत है। मैं इनको यही बोल रहा था कि देखिए, गाँव की चीज में क्या रखा है, तुम वहाँ पे चलो मेरे साथ, 19,000 तुमको पगार दूंगा। हाँ, हाँ, देखो, आज गाँव पर खेल बड़ा होइके आज कहते हैं, गाँव में क्या रखा है, गाँव में ई नहीं रखा, धूल मिट्टी है, गंदा है। कहाँ जा रहे हो? नहीं, नहीं, इधर मैं लेटरिन करने आया था, कहीं जगह नहीं दिख रहा। देखो कमलेश भाई, ऐसा होता है ना। देखत था, वो बचपना की बात अलग चीज़ रहती है। पहले का रे सिवाने जाइत है, अब का लेटरिन बाथरूम जाइत है। अरे भैया, पहले तो कह रहे कि बाबू झाड़े फिरे जाइत है, अब आज कहा तो लेटरिन जाइत है, बाथरूम जाइत है। अंग्रेज होई गे का सहरवा। नहीं, नहीं, एक्चुअली क्या होता है ना, आप जानते हैं कि जैसे गाँव में यहाँ पे सब, मतलब, यहाँ की चीज़ जो है वहाँ की, मतलब, वहाँ रहते रहते यहाँ की कुछ बदलाव हो जाती है ना। नहीं तो तू एक बात बताओ कि इनका परदेसवा ले जाए कहा तो। हाँ, हाँ। मैं ले चलो भैया, चाहे कवन मेर इनका आखिर साहेब बनाए देबो? तू डीएम हो, एडीएम हो, कलेक्टर हो, गवर्नर हो, तू का हो जो इन्हें साहेब बनाए देबो? तू ना जानते हो कि तीन तीन कंपनी चलत है, बतावत रहे। अरे नहीं, काहे तीन तीन कंपनी नहीं। हाँ। जाए ना नहीं, बाझ जाबो, ये पगार बराबर दिहबे ना करिए। इनके बात पे मत आना, ये लोग ये नहीं चाहते हैं कोई आदमी आगे बढ़ जाए, ये लोग खाली नीचे गिराना चाहते हैं। ए भैया, भैया हो। गाँव के लोग कैसे कहे नहीं रहा, तू ही नहीं नोखे में परदेस गया है, हमरे लोग परदेस बहुत गयन है भैया, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, हरियाणा, पंजाब, गुजरात, राजस्थान, यूपी, बिहार तक सब जगह घूमे हन और हर परदेसिया देखेन, हमरे लोग बहिरे। और ये तू पहुँचते कोई का तू साहेब जोन बनावत हो ना। के फोन हो? Actually, actually. Actually. हाँ जी सर। अरे सर जी, मैं बतवा ले दियो। सर जी, मैं आ रहा हूँ, अभी 2-3 दिन में हमारा फ्लाइट है, मैं आ जाऊंगा, बहुत जल्द आ जाऊंगा। और सर, वो काम जो है बंगले वाला, वो चालू करवा दो आप ना। जी सर जी, क्या 1 करोड़? चलिए, 1 करोड़ रुपया का मैं जो है वो लोन का, क्या बोलते हैं, वो इंजीनियर से साइन करवा के पास करवा देता हूँ। हाँ, 1 करोड़ झूलत है, घोरम बांधा झूलत है, 1 करोड़ में लटक जाओ जाए पकड़ के। एक मिनट, एक मिनट सर। हाँ सर, तो फिर रखते हैं, बाद में बात करेंगे। Okay, okay. सर, का सर, 1 करोड़ जान पता, 1 करोड़ ऊपर है रखा रख। अरे तुमका बेवकूफ बनाओ जेका, और तू फंसे ना इनके चक्कर में यार, परदेस वरदेस जाए चक्कर। पढ़ा लिखा गंवार होई जाबो, जहिया गए हो तो। तू भैया नून रोटी खाए हो, गाँव में रहे हो, कहे ना पड़ियो। दुई रोटी में एक रोटी खाओ ठीक, लेकिन इनके कहे में ना पड़ो, नहीं तो हियाँ ले जइहें 500 कह के, हियाँ 500 कह के लेके जइहें, और हुआँ पकड़ाए दिहें 250। रुतबवा देखो शूटिंगिया। देखो, मैं जो है, मैं किसी की बातों पे ध्यान नहीं देता, आप जानते ही हैं। तो हर बात पे ध्यान देता है यार। अरे क्या ध्यान देंगे तो मैं एक गाड़ी भी निकलवाना है, वो फॉर्च्यूनर मेरे साथ। अरे रहाई जो ना तो कहे पटीदार हो, ना कहा ना तो कहे पटीदार हो, ना तो बुराइये कहे करत है हमार। हे बाबू, हमरे लोग अपने कामे के जाइत है। ठीक भैया, भैया, जाइए। आप ले जाओ ना, साहेब बनाओ, बनाओ, गवर्नर बनाओ। जाइए आप लोग, आप लोग जाइए, आपकी कोई काम नहीं है। नहीं, हम जानी तो मुर्गा फंसाओ और ले जाओ, इन्हों खलाल कह दो, जैसे 10-5 मिनट ले जाओ। भैया। हाँ? इनका कितना दिन भा गए परदेसवा? अरे यार, अबहीं कहाँ 6 महीने के बाद लौट के आया है, अरबी तरबी मारे बाहर। 6 महीना कम होत है। अरबी तरबी मारे हैं भाई, 6 महीना भा इनका गए। देखो, तुम इनकी बातों में मत आओ भाई, आपको अगर कुछ बनना है, कुछ करना है, अगर ये चाहे तो तुम चार पहिया से गाँव में आओ। अरे जाओ यार, तुम लोग क्या जानो, गाँव के लोग अनाड़ी हैं, ये लोग क्या जाने। पैसे सबसे बड़ी चीज होती है, पैसे अपने पास रहेगा तो दुनिया हमको पहचानेगा, आप जानते ही हो। तू हमें ले चलो। हाँ। और तू जोन कहबो हम जोन करबे। बिल्कुल, तुमको मैं वहाँ पे चलो, होटल में खाना खिलाएंगे, बियर बार में तुमको जो ढकेल देंगे, तुम जितना मन कहे उतना पियो, काम करो, 19,000 तुमको पगार देंगे, सुपरवाइजर बना बियर बार में जोन, अरे का कहते हैं, दू ठो विदेशी में आवत ही, नाचत ही जोने मा। हाँ, हाँ, वही, वही, वो वहाँ पे ठुमका लगाती हैं, डांस भी करती हैं। ठुमका लगावत ही ना? हाँ, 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 हाँ। हाँ, हम ले चले हूँ, वहाँ जरूर ले चले हूँ। बिल्कुल, आप चलिए मेरे साथ। चलो फिर तुम्हारा टिकट हम मंगवा लेते हैं, अब चलते हैं, हैं? और अभी थोड़ा काम पे जाना है हमें, कुछ काम करने। ठीक है, टिकट मंगा लियो हमार। जी, जी, फिर बताए दियो जाए कोई, हाँ? Okay, okay. हम सामान पैक कर लियो। ओके जी, मैं चल रहा हूँ, हाँ?